No, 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 no. हट, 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 हट। अरे भैया, अरे भैया। हाँ भैया, अरे हमारा टाइगर कॉमेडी शो आप लोग को सबको सादर प्रणाम करता है। अगर जाना अनजाने में भूल चूक गलती हुई जाए भैया, तो माफ कर देहा, हम माफी मांगत ही भैया। हमारी पूरी कमेटी आपसे माफी मांगत है। और अब से कभी एमा सामने ना बाटे, कैमरा चलावत है भैया, तो नाराज जिन होया, उनसे कोनो गलती होत हो तो हम क्षमा मांगत ही, माफ कर देहा भैया। अरे हमरो सपोर्ट करा, हमरो सबको वीडियो देखा करा, लाइक शेयर कमेंट करा करा, और भैया अरे फुल सपोर्ट करा, हम सब खूब मेहनत करते हैं, ठीक है भैया। अरे प्रणाम। प्रणाम। हेलो, हाँ भाई, का हाल है? ठीक बा यार। तो वो कहे चलाओ यार, आया ना तू, हमारे का पड़ेगा? अरे चलाओ यार, तोहका लखा तही। अरे चला उते यार भाई, थोड़ा काम बा। का घूरे? घूरे? का निकहा का? घूरे? ए देखी तो। वाह, बैठा बा, चलते ही उसी मजाक करे, फोने में बतलात है। यार, एक दिन तोहे लगे गत रहे हम, दिखाने हइये ना तू, कहाँ चला गया? हाँ? अरे यार, तोहका हम ढेर देर से लखत ही। कवन की रोज चला आया है कनवा में? और अब सुखवाटे का आई? अरे घूरे भाई, मजाक करते। अरे घूरे भाई, मजाक। भाग साले, भाग। फोने में बतला है, तबो तो समझ में ना आवता है। ला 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 रे, ला ला ला। हेवा घूरे जात हाँ। अब मजाक आज कैली, एनहु काव जनिहे। आज इनका होश ठिकाने कैली। चला घूरे, चला तू, चला, चला। अरे भैया, अरे भैया, मजाक कर रहे हैं यार। अरे जिन मारा, मजाक कर रहे हैं यार। भाग निकल नहीं। घुरे। हाँ भैया। का करत हा? अरे भैया, गोबर हिंचत रही। जिंदगी भर गोबरे करबे तू। अब का करी भैया? अउ कुछ ना कर पाबे। अब का करी, तुम बताओ भैया। लावा यार कुर्सी उर्सी दे बैठे बदे कुछ। हाँ ठीक बा भाई, आवत है लेके आई कुर्सी। आवा तो कुर्सी देते बैठ लिया। और बताओ का हाल है भैया? और ठीक है एकदम भैया। ठीक बा, बैठा कुर्सी बा आया। और एक खिलाओ तो बैठ लेना। अरे हम लावत है, बैठा आया भैया। बैठा। गिराई हमका? अरे यार, कहाँ तो गिराई यार भाई? बैठा भैया, बैठा। का बैठे तो रखी बेवड़ा मनई? अरे बैठा भाई, बैठा यार। इज्जत करे सहूरे ना, बैठा। अरे बैठा। बेवकूफ मनई। भाई। एकदम बेवकूफ है यार, का यार, तू खुदे बेवकूफ है, दिमाग खराब कर दा गिराई अरे मनई पहचान ले का भैया यार, आवा यार। ए, खूब अच्छा मजाक करी हम। का घूरे का हल्ला मचाया? भाग से, भाग से। का मारत है? के दुआरे आही मारत है। खूब अच्छा मजाक करी हम। भाग जाएंगे सर, साले नजकी। का हो घूरे, का हाल है? हाँ भैया, ठीक बा। टाइगर वहीं रहने? हाँ, वहीं तो रहे रहे। आवत हन ना बे? हाँ, कहन तो आवत ही हम। चल अभी बैठा, देखा आवत बैठा हन। भैया, बैठा, बुलावत ही हम। बुलावा। हाँ, ठीक है, बैठा। कुछ बातचीत हो जाए। और भैया, का हाल है? और ठीक है, बुलाए हैं, यहाँ ना हो। हाँ, कहेन तो आवे के, अउबे हम। पक्का है? हाँ, कहेन आवे क्या? अच्छा। अरे यार, हमार उमर लंबी है, तू सब याद करे, हम आइए। वाह। अरे टाइगर भैया, आइए का? और का? आओ भैया, बैठा, बैठा, बैठा। और घोरे भैया, का हाल है? ठीक है भैया, ठीक है। हथवा तो धोए रहे कि ना? अरे हथवा तो हम धोए रहे 6 महीना पहले। अरे यार, गंधा है यार। सबने साथ धोए रहा करा यार। हम गोबरा काढ़े रहे, गोबरवा लगा रहा, तब वो हाथ से मिला ले, हमका का पता। अबे जान लगा। वाह, देखा, गोबरे में हाथ डारन तब मिला लेन, तुसी देख ले। अभी आपन हाथ हमका ऐसे कह के रखे के पड़े। अरे पानी लाई के हाथ धो लिया। ना है यार, जाड़ा पाला में रहाई दे, ये पोंछ ले रही। चला ठीक है, हाँ भैया, ठीक है। बढ़िया है। और भाई भले, हाँ। सब बढ़िया है, मुँह खड़ा हो गया। और भैया दीपक, का हाल है? और ठीक है। आज हम तो एक जगह एक और बुढ़वा से मजाक करे भाई, मार देस यार, दो तीन गोदी हमरे लाग गवा यार। लाग गवा? हाँ, लेकिन ओकर खूब अच्छा मजाक करे। हाँ। अरे पूछा मत, जात रहनु है औरहिवा में। हाँ, हाँ। हाँ, खसीवन ना जे करत है। हाँ, हाँ। ओकरे पीछे पड़ गए, दे अनौछा गोदी मारे, पीठ बहाई देस यार। मारे हो सरवा। लेकिन मजा आएस। मरबो तो भवा। मजा आए, खूब आए मजा। हाँ, हाँ। हाँ। एनहु का हाला देखा था? एनहु बताओ तो रहे, हमारे साथे आज मजाक करे रहन, आपसे खुआ। हाँ, हाँ। एक तो छते, कोठा बतलात रहे छते पे। हाँ, कोठा बतलात रही हम। छते पे ना बतलात रहे हैं? ना, छते पे ना है। कोठवा जौन होत है। छते पे ना बतलात रहे हैं? वाह, देखा भाई, पता ही ना इनका कोठा छत का आओ हुआ। बताइए, आओ बताइए, छत के कहा थे? वही कोठवा छत बोला थे। अच्छा। आज से जान ले हैं। हाँ, समझ गए। हाँ, तो छते बतलात रहे कोठा पे। छते बतलात रहे। एक मारा इनके नाम घूरे। देख ले, हाँ, एक मारा है। तो ये फोने बतलात रहे। हाँ। तो अब सेखवा शायद इनका हेरे गए रहन घरा में। अच्छा। तो बोलाएस अंगनवा में तो देखाने ना है। तो पाएस गोदी। हाँ। आ इनके कानवा में शायद खुरापंथी करत रहन। हाँ। का बताई, हम फोने में बतलात रहे तो। ये दो तीन दिन ऐसे ऐसे करें, तो इनका परछइया ओके देखाई हुआ। हाँ, हाँ। तो ये मन में विचार बना, कहन रुका सारे, अब की आवाज बताई थी। धोएन? और ओका पता ही ना रहन कि जान गया हाँ। और जैसे लगा पकड़े, खींचन रहे को धोएन, ओका खींच के कहें, "भाग यहाँ से सारे नहीं।" अबे तो मार देगा। का करी जब परेशान करी तो यार। ऐसा है, आज मीटिंग बनी रही, जैसे तोरे साथे मजाक करे नहीं। अरे साला हमका गिरा जैसे यार। वो मजाक करे मीटिंग बनी रहा। अच्छा। आज देखा के केकरे साथे मजाक कइ लेत है। अच्छा। हम इनके साथे मजाक कइली, और तोरे साथे मजाक कइले हैं, इनके साथे अभिषेक मजाक कइले हैं। हाँ, और सही है। और हमरे साथे शायद मजाक ना भवा है। कि मजाक भवा हा। देख रहा, भुलाई गए ना। मजाक भवा हा। तोरे नुकर केस करके लागा है? कहाँ करके लगा है यार? हाँ, लगा ना हो? करिखा लागा है। नहीं यार, ना लगा है। अबे साफ ना रच के रगड़ा। ना लगा है यार। या। या, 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 या। ना लगा बा हो। ये कहाँ गए रहे, जाऊँ लाग? रुका, हम मोबाइल में देखी था। कहो तो जान जे। ओ भाई, मरबो करे सार। हाँ? अब मजाक होए? हाँ। हाँ? कहाँ कब्जा लगा है तुझसे परेशान अरे यार। इतना देर से। मजाक करत रहे यार, घूरे भाई यार। जब देखा मजाक मजाक लगा है। अरे यार, घूरे भाई, तू तो यार गुस्सा ही जात है यार। मजाक करत रहे यार। ऐसे और का मजाक यार? अरे और का? मजा आवत है। कहाँ गुस्सा आ गया यार तू? बहुत मजा आवत है तोका मजाक करे। बहुत मजाक करे हमसे। जब करके लगा ना तो काहे करके करता है? पानी पूरी काटे बदाऊ का? अब भाई देवे की। मजाक में भय मार।